अरे नंदोई, तू हियाँ कहाँ? हैं? तू आ गई? अरे बताए होते तो हम का करे फंसी थी। अरे। चले भइया, नेवता और जौन बा रात दिन के 2 बजे उठ गए और रिश्तेदार हमरे सुबेरे के बुलाए रहे, आज आए बारात। अहो, राते में उठेन और चप्पलो भुलाए गएन। आन बाजार में पहुँचेन तो सवारी ना मिली और पैदल ही दबाए दिहन। पहुँचो गई, लागत बा इहे घरा हुए। भाई, एक्कौ रिश्तेदार ना देखाने, बतावा। आज बराती आवे का, एक जने से कहे रहन, तंची सौकेरे चला आया। और कुल करे के परा बा, के करे वका? अउते ना है। अरे, उहे जब बराती आई जाए, तब आवत जइहें सब। का बताई जौन बा, हम तो बियाह ठान के पछतात है। ओहो, अरे, केहू तो आवा, कौनो काम ना भय बा वहीं। सीधा पिसान धइ के गाँज दी। आवत आवत ऐसे हम सारे गरुआइन गए। जय राम भइया। आई गया भइया, जय राम जी की जय राम। अरे भइया, बहुत बढ़िया किहा, आई गया यार, सौकेरे आवे के रहा तो है। अरे अब का करी, 2 बजे रात के उठेन और सवारी एक्को मिली ना है। हाँ। अरे पैदल अकबरपुर से आवत है यार। चप्पलवा पलवा का? चप्पलवा वहीं भुलाई गया रहती है। हाँ यार, जौन बा इतना भुलक्कड़ है, हम एका जानी न पाएन। अब का करी भाई, जल्दी जल्दी में है। अरे भइया, बहुत बढ़िया किहा आई गया। चला बैठा, बैठा भइया, बैठा। अरे यार, आजो कस खटिया बिछाए है यार। अरे तो का वल्ले ताए थोड़ो बिछाए है हम। अरे राजू नहीं के, एक काम करा, प्यास बहुत तेज लाग यार, अरे पैदल आवत है, कुछ पानी वानी मिले, दतुन उतुन करी। भइया, हमरे खिया के नियम सुन लिया। हाँ भइया, बतावा। नियम हमरे खिया यस बा भइया कि जौने दिन से हमरे सबके खिया टिकना हुअत है, हाँ, हाँ। वही दिन से चूल्ही में आगी ना आए बना। हाँ भइया, और पानी, पानी जो पी लिया बस जान ले एक आँख गायब। अरे, ये कौन नियम हो यार? और भइया जब आ है हमरे खिया, जे आवत है, अच्छा, अच्छा। वो बैठत ना है। हाँ। वो कौनो कौनो काम जरूर करत रहे। अच्छा। हाँ, और एक बात इहो भइया। हाँ, बतावा। कि जैसे गाँव में जो गया केहू से मांग के खाए जैसे, हाँ, हाँ। तो ई जान लिहा कि हाथ गोड़ टूट गया। दादा, ई कौन नियम हो यार? और एक काम में और बा भइया, हाँ। आए तो हया। हाँ, हाँ। और जो जाए के सोचा शादी बियाह के पहिले, तो ई जान लिहा कि डेहवा बाबा ओका लई गए। भइया हो, हमरे खिया काम में कमी ना है, सिर्फ खाए पिए के व्यवस्था बा। अरे तब तो यार हम तीन रोज में तो निकल जाब। ओहो भइया। हाँ भइया। तो एक काम न करी, हम जौन बा वापस न चला जाए। अरे राजू, ई नियमवा हम पहिले न बताए दिहन। हाँ। जो जाबा, हाँ, हाँ। तो डीह न लांघे पउबा। अच्छा। और निपुरी जाबा। और हम तोहरे घरा वाले काव दियन। हाँ। सही कहा था भाई। अच्छा, चलिए फिर लकड़िए चीरी। हाँ, हाँ, हाँ। जा भइया, जा, जा। हाँ, कुछ मदद हाँ, करी। अरे, बताओ तो है, हमरे खिया काम में कमी ना है ना। सिर्फ भइया खाना पानी की हाँ, हाँ, ना व्यवस्था बा। जा। मलकिनिया हमार कहत रही, अगर जात है उतनी दूर तो सतुआ ले जा थोड़ी। अगर राही मा आवत के पी ले होई, तो ई नौबत ना आवत। अरे राम रे राम, एक हफ्ता मा तो हम जाब निपुर भइया। अरे सतुआ खाए ले होई, एक हफ्ता थम्बे कर साल। चले लकड़िए चीरी, अब का करी? चलत हई भइया रिश्तेदारी मा, अब बाटे लड़की के शादी, अब चलत हई वहीं एतना नाचब, एतना नाचब कि कुल लौंडन का फेल कर देब हम। अब का हम केहू से कम हई का? और केहू अउतै नाहीं ना, वही एक जने आए और उन्हों जुटाए दिहन काम में। अरे तो काम एक हमरे कमी नाहीं ना। और अरे हाँ, एक जनी आवत ही है, ए, चश्मा वश्मा लगाए आवत ही है, आवा, अब्बे तोहार चश्मा उतरि जाए, आवा, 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 तोहन का इंतजार कर। नमस्ते भइया। हाँ, खुश रहा, खुश रहा। और भले हो? हाँ, भले है। आई गयो? हाँ, आई गए। अच्छा, ठीक बा, हाँ। बैठा। हाँ, बैठत है। और बैठा, बैठा छोड़ा। हम उतनी दूर से आवत है और बहुत तेज प्यासी है। और पहले हमरे ताई पानी वानी व्यवस्था करा। ओहो, हमरे खिया के नियम पहले सुन लिया। का हुआ तोरे घर के नियम? हमरे घर के नियम ई है हाँ। कि जौने दिन से टिकना हुअत है, हाँ। वही दिन से हमरे खिया चूल्ही में आग ना बरत। ई कौन नियम है भैया? अरे ई नियम आ, ई नियम अगर तोड़ दिया ना, हाँ, तो पूरे गौवा भरे में हइजवा पड़ जा। अरे बाप रे बाप, ई तो गजब फंस गए हैं। अब पानी जो भूले से पी लिहू, हाँ, तो वहाँ खटानी हो जाए। अरे मेरे मैया, मैया, हे भगवान, ई तो और जब कहूँ केहू खिया मांग के खाए पी लिया, वो दोनों हाथ गोड़ टूट जाए। अरे राम रे राम, ए भैया, तो हम रुक न पाइब, हम यही लागे जाते। अरे, वो कत बतौबे ना कि हम। का है? जब अब शादी से पहिले लौट के जे घरे जात है, हाँ, ओकर डेहवा बाबा निकोर दिया। अरे राम रे राम। ई जान लिया, अब का कहबे करी, हमसे थोड़ी गलती होइ गई नेउतवा दिए में। हाँ। हम पहिले बताएन ना, और एका बताए दे होई तो बूढ़ पुरनिया भेजे होई। अरे भैया, हमसे थोड़ी सी गलती होइ गई, हमें पहले पूछ लिया रहा। एक बात बा। हाँ। हमरे खिया कामे कमी हइये नाहीं ना। खाली खाए पिए वाली व्यवस्था नाहीं ना। तब तो हमार जय श्री गणेशाय हो जाए। ई तो जौने चक्कर में फंस गए। अब एक काम करा, आए तो हइये हो। हाँ। जाए पउबू ना, तो एक काम करा तू, उहे 10-12 कमरा बा, उहे कुल पोछा लगाए दे, वही झाड़ू लगाए दे। हाँ। और कवन काम आए बा हमरे खिया? हे भगवान, हम तो गजब फंस गए। ले, चश्मा ले। ना घर का रह गए, ना घाट का रह गए। अब सामान यहीं धई दे, अब हाँ। कुल भीतरी आए दिया हम। ठीक बाटे। हाँ, अब तब ले चला तू आपन जौन बा उ कमरवा पोंछ के जौन बा बहार के फिट कर दे। हाँ, हम दूसर काम देख ली। ठीक बा ना? ई तो हम गजब फंस गए। सोचे रहन चलत हई और चाप के रसगुल्ला खाबे, और हियाँ सार पनियो ना पूछिस। अब कहत है हमरे घरे काम बोध के कोनो कमी ना बा, बस खाइन पीन के कमी बाटे। सारे जौनी जगह आए फंस गए हम, इतना काम बताए दिए, इतना काम बताए दिए कि हम तो वैसे बटुर गए। अब जो काम करबे तब हमार का हाल होए, ओकर भगवाने जनिहैं। नेउता बा, और हमार मन कहत बा रहिए में गाय ली, और नाहीं तो डीजे उजे बाजे तो नाचब कि गाउब, चलथी गाइन ली अब। पिया बाटी बखरिया अलग कई द्याना, राजा बाटी बखरिया अलग कई द्याना, अलग कई द्याना हो, अलग कई द्याना, राजा बाटी बखरिया अलग कई द्याना। हमरे ससुर जी के तीनई बेटउआ, हमरे ससुर जी के तीनई बेटउआ। अरे जौनई करई नौकरिया वहई लेबै हम, राजा बाटी बखरिया अलग कई द्याना, पिया बाटी बखरिया अलग कई दे। अरे एक जने आए तो उन्हें लकड़ी चीरे ताए कह दिहन, एक जनी आई तो उनका कमरा साफ करे ताए कह दिहन। अरे हमरे खिया कामे कमी ना है ना, ससुर बियाहे घर है और क्यों दिखाते। हाँ, एक जनी आवत तो हई बड़ी लदी फनी, आवे द्या, काम तो हइये बा हमरे खिया। आवा, आवा, तोहरे इंतजार। नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। आई गऊ? हाँ भैया, आई गएन। तो ई बेगवा धरा जौन बा, बैठा। अरे, कहाँ धरे बेगवा? हमरे मुड़वा पे धई जाऊ तो। आई अपना वजन हो। और का भैया? अरे, तू कैसे लइके आवत यहाँ? भगा मारी एकदम जौन बा। कहा तो कि हमरे मुड़वा पे धरा, तो हम तोहरे मुड़वा पे धई दिहन। हमरे मुड़वा पे धई दिहू। अच्छा, बैठा। अब बैठी का? अब बतावा, अयोध्या से आवत हई, अब कमरियन वालेन के भीड़ चलती बा, हाँ, हाँ। अब सवारी एक्को मिली नाय। अब बतावा, हम जौन बा तोहरे नेउता के मारा पैदरे चली आयन। अच्छा। और पैदरे आवत हई भैया, का करी, पियास के मारा हमार बहुत गला चटकत बा। और लावा पानी पिया भैया। ओ, हमरे खिया के, खैर, गलतिया त हमरे बा, नेउतवा दिए के रहन, बतायन हइये ना। नियम हमरे खिया के जनती ना। नाही जानित तो ना। हमरे खिया के नियम ई बा कि जौने दिन से टिकना हुआ तो वही दिन से चूल्ही में आगिन ना बा। हाँ। हाँ। तो भैया? अरे, अब का हो तो? और बताई तुहैं? हाँ, बता। जो चूल्ही में आग बरि गए, केहू बार दिहिस, हाँ। तो गौवा भरे में हइयवा पड़ गया। हाँ। और सुना, जब केहू खिया मान ला मांगियो खाए लियो, तो हथवे गोड़वे। हाँ? और जो कहूँ पानी भूल से पी लिहू तो अँखिए फूट जाए। अरे मैया रे, अब का करी, तो हम तो जहाँ फंसी गए ददई। अरे काम यहो बताई देते। हाँ भैया। कि जैसे अबा हऊ जाए के कोशिश किहू, जब तक बारात ये सब विदा न होई जाए, जो सोचा कि हम चली जाई, तो डेहवा बाबा ओकर निपोर दे। अरे राम हो, तब तो हम तो झुरा के लकड़ी हो जाबी। अब भाई चाहे जवन हुआ, अब काव कही, तब भैया हमरे खिया देख लिया, कुल ठीक बा, हमरे खिया कामे कमी नाई ना, यह इतना बा, खाए पिए के व्यवस्था नाई ना। भैया, तब हम जात हई। अरे जाबू तो जौन बा डेहवा बाबा तुहे निपोर देहे, तोहरे घरा वाले के हम दिया। अरे राम हो, तब तो ई तो बहुत बुरे फंस गएन। तब भैया बतावा काव करी? हाँ, अब सही पूछू, 10-12 ठी भैंसिए हैं। तब चली जा तू वही सरियवा में, गोबरा वोबरा उहे काच के बहाई जा, और कौनो काम ना जाता। अरे राम रे। कौनो काम ही ना ना। बस इहे इतना करे के बा, और कुछ ना। ई तो निमहुर गाड़ा कहत बा, कौनो कामो ना आई ना। अब बतावा, कहत बा 10-12 ठे हमरे भैंस हैं, तब तो गोबरे काछत काछत, अरे वही हमार राम राम सत्य होई जाए। अब काव करी, लेकिन अब करहिन ना आगे जाए के मिलत बा, ना पीछे जाए के मिलत बा, वह गोबरे काढ़ब ठीक बा। एक काम करा, तू चला सरियवा में गोबरा काछा, हम और काम कई के आवत है, हैं? अच्छा ठीक बा भैया, अब तो जाए के परबे करे। हमरे खिया काम में कमी ना है ना, जनती नहीं है। तो निमहुर गाड़ा गजब फंसाए दिहिस। बड़ी गर्मी बाटे। हाँ, डीजे में चाप के नाचब। अहे, नेक नेक लौंडिया हुइया, काठी मुँहे पटियाओ। हम नाचब गचा गचा इसे। हाँ, जब फंसाऊ ना, तब मजा आए। चले, पहले पहुँची तब। तीन जने तो तीन काम बताए दिहे, तीनों काम तो अब्बे होइ जाए। अरे एक जने जवन बढ़िया रंगमूट बन के आवत है। ओ देखा चश्मा उश्मा, आवा, आवा भैया, अरे आवा, आज तोहार चश्मा उतरवाई लिए हम। आवा, आवा। रिश्तेदार, जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। लेट ना है? अरे लेट का होई गे, बहुत लेट होई गे यार। यहाँ तो देखा बहुत गर्मी बा हो, बहुत गर्मी बा। थोड़ा पानी लेके आओ फटाक से। हाँ। अरे यार, तो भैया, हम तो नियमों बतौबे ना किए। नियम? हाँ। वो कौन नियम? अरे जा भाई, गलती होइ गई, हमहीं से गलती है भाई, दूसरे से ना है बाबू, वो बुरा न माने। हाँ, तो बतावा ना। अरे भैया, हमरे खिया नियम ई बा कि टिकना के दिन से चूल्हा में आग नाय बरत भैया हमरे सबके। आग ना बरत? हाँ, हाँ। को खाना न मिले हियाँ? अरे खाना के कहा है, पनिया न मिले। हाँ? नियमवा सुन लिया हमार जौन बताओ। हाँ, बताओ, बताओ। न चूल्हा में आग बरे टिकना के दिन से, हाँ। जे आए न उ पानी पिए। हाँ। और जब मान लिया कौनो कथू से चूल्हा में आग बरियो जो गए, हाँ। तो गौवा भरे में हइयवा परिया। हइयवा परिया था? हाँ, और ये काम इहो बा भैया, हाँ। केहू के यहाँ भाई भूले ना जाए कि मांग के खाया। हाँ। और जो मांग के खाई लेबा, हाँ। तो तोहार दोनों हथवा गोड़वा टूट जाए। टूट जाए? हाँ। हे रिश्तेदार, हम हिला के चला जाती तो। अरे भैया, फौरन चला जा। अरे, हमार बतिया सुन लिया भाई, कहाँ बतिया पूर्व है? अच्छा भाई, बाकी बात। हाँ, कुल नियमवा सुन लिया। अच्छा, बताओ। तो कहूँ गलती से पानी पी लिया, हाँ। तो अखिए फूट जाए। अखिए फूट जाए? हाँ, हाँ। अरे? और सुना, हाँ। जो आए है, हाँ। कि सोचा कि चला जाई, तो हमरे खेत डेहवा बाबा है, वो निपोर देइहैं। निपोर देइहैं? हाँ। तब भैया, कैसे मामला सलटे तब? अरे, मामला सलटे का, अब आई है, हाँ। तो कौनो बात ही नहीं ना। हाँ। हमरे खिया भैया, काम में कौनो कमी हइये नहीं ना। काम में कमी हइये नहीं ना। हाँ, इहे इतना बा भैया, खाए पिए के व्यवस्था नहीं ना। अरे यार, हमरे भुखियो लाग रही हो। तो कहा तो है, खाए पिए के व्यवस्था नहीं ना। बाकी काम में कमी नहीं ना। ओहो। अब एक काम करा भैया, हाँ। जब आई गवे है, हाँ। तो एक के काम और बाकी बा। बतावा। जा वही टेंटवा पर से, हाँ। दुई ठी कराह, हाँ। पूड़ी छाने का। कराह? हाँ। और 10 ठी कुर्सी, हाँ। और एक ठी पानी पिए वाला ड्रम उहे ले आवा भाई। जल्दी करा बाबू, सब जे जे रिश्तेदार आए, सबका अपने अपने काम में लगा दे। यार देखा सब धरे है यहाँ पर। और यही तू धरा, जान था। धई दी को? हाँ, हाँ, धई दे। और चश्मा यहीं धई दे। केकरे खिया जाबा ना, तो देखे ना आई। अरे, यही चौराहा बा एक ठी टेंट हाउस, बता दिया फलाने खिया जाए। को? जाई लगवे? हाँ, हाँ। ए, सुन ले भैया, सुन ले, सुन ले। हाँ। अब एक काम बा, हाँ। हम जब बारात विदा होइ जाए, हाँ। सारे जौन बा जितना आए हैं सब रिश्तेदार वगैरह, अच्छा। जो सब चला जइहें, तो हम मुर्गा बनाउब। हाँ? तो चार ठी ईंटो लाद दिहा। अरे यार, यस बात ना करत हई, खाए वाला मुर्गा, काटे वाला। अच्छा, काटे वाला? हाँ। अच्छा, जा लेके आई पहले हम। हाँ, जा। अरे लकड़ी चिराए की तो मार डारी। अरे राम हो, अरे ये ससुर रिश्तेदार लाड़े वगैरह। लागत बा घरे न जाए पाई। यही ओम नमः शिवाय हो जाए। का जीजा, हाँ। चला आया? अरे। फोनो ना किहा। अब का करी? अरे राम। अरे नंदुआ, ये तू यहाँ कहाँ? हाँ? तू आ गई? अरे बताए होते तो हम का करे फंसी थी। अरे का बतावे के मौका भाई ना मिला। अरे कमरा चढ़ाए चढ़ाए हम तो एकदम जौन अरे भाई। राम राम सत्य। अरे राम हो। अरे भैया, अरे दादा, ये नौता जिंदगी में ना आए चाहे रहे। ये आखिरी रहा। का बड़का भैया तू? अरे राजू, का अरे बताई? बताए होते तो हम का करे आए? सब बर्बाद होइ गया ना, हम घरे न जाए पर लागत बाटे हम। अरे मारी तो सार निपुरी गए, अब 6 महीना में सिंघुरब जान ल्या। अरे ये नौता फौता लाड़े पकड़ा। हम तो लागत बा जाए न पाऊ। अरे रिश्तेदारों, आपन आपन काम पूर किहे हुआ तो दूसर काम बताए। अरे भैया, हाथ जोड़ अरे भैया, हाथ जोड़ सही। हाय गाइस, हमारी ये कॉमेडी वीडियो चक्कू कॉमेडी 72 पे पड़ने वाली है और आप लोग लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और कमेंट में जरूर ये बताना कि हमारी वीडियो ये कैसी लगी। और भैया, बिना नियम कानून जाने केहू खिया खाए और नेवता करे न ना जाया। जाया।